अरे ससुर अम्मा, हम चाह वाह पीबे नहीं किहन, तुहें घुमही का परा बाय। जाई बाबा, हम चहिया मांग लाई बड़की अम्मा से। तब ससुर मांग नहीं लइबो तो का करब, बैठा रहब? अरे बप्पा, चाहवा पियो कि अबहीं बैठे हो? चाहवा मिली ससुर तब पियब कि अपने पी लेब? अबहीं तू चाहवा नहीं पायो बप्पा? बप्पा, मोटकी तुहे नहीं दी चाहवा? आए बप्पा। चूतिया हो ससुर, पाए हुई तो चाहवा पीत ना। का रे करेठवा, तोका तो लाग चाहवा दे दिया रहा बप्पा का ससुर। जाते रहन बड़के बप्पा हम बाबा खत्ती चाहवा लावे। तू रह दियो, अब हम ही जाइत है लइके आई चाह। तू बैठो बप्पा, हम चाह लइके तुरंत आइत बाय। मोटकी, मोटकी, कहाँ गए मोटकी? मोटको, तुहे हम कब से बोलाइत है, तू बोलत नाहीं हिउ। तू यहाँ बैठ के थरिया भर पियलत हिउ मियर मियर के। बप्पा हमार वहीं चहियो नहीं पाए। तू यहाँ हाँ हाँ करे आ हो हकलाए, दे नहीं पावत रहे हो। हम बनाए हैं तो नून तेल नहीं चीखब, तेल अब निहारत हो हमें। देखो मोटका, केहू चाहे खत्ती परेशान ना है, केहू थरिया भर दबावे, ये अच्छा नहीं लागत है हमें। देखो मोटका, अब्बे कहूँ हमार मूड बिगड़ गए तो हम कचर दियब, फिर वरहना दिहू केहू से। हकलाऊ दहिजरू पूत, चाय आने आए हो कि कचरे आए हो हमें? बात तो आपको फरियाते नहीं है। तू कितना नीक बोलत हू, कितना नीक बोलत हू तू। तोसे तो नीके बोली था हकलावा। अरे बनवरिया सारे, तोका हम चाह आने क पठवे रहेन? अरे सारे, हाँ, हम तो चाह मांगे रहेन, तो खाना निकरवाए के बैठा है। अरे बप्पा, हम चाहवे मांगे आए रहेन। देखेन मोटकी यहाँ बैठ के पियलत ही। तू ही बताओ बप्पा, यस नहीं करे के चाही? अबहीं सब चाह नाई पीस, ये बैठ के अपना दाबे लागी। ससुर चूतिया, जब ऊ खात रही तब तू चहिया छान के नहीं ला पावत रहे हो, आय? नालायक दलिद्र सारे, यही पियलब दाबल निहारत हो ससुर। का करी बप्पा, एक दाईं हम चाह छानत रहेन, देखो हमार मुंह भर जरी गए, हमरे बस के नाई है बप्पा। ससुर चूतिया, तोरे बस के तब है का हो? बोलो। देखो बप्पा, हमसे खेती बाड़ी के काम पूरा करवाओ, ई घर के चाह छाने वाला काम हम नाई कर पाई बप्पा। ले जा, ले जा ना खेते मइहाँ, खेती बाड़ी करवाओ, वहू उजागिर कइ दियत है। अब तू चुप्पे रहिउ मोटका, अबहीं तक तू बप्पा क हमरे चाह नाई दे पायू, तू बहुत बात करत हिउ। अब तू तनिको भर बोलिउ ना, यह तू समझ लियो। नालायक साले दलिद्र चूतिया, मेहरारू से बैठ के घर मा लड़त हो ससुर, और तोहरे कुछ आवत है? देखो बप्पा, हमें दोनों जने मिलके परेशान ना करो, हम पहिले से बहुत परेशान हई। अरे सारे, तैं सुबह में से उठ के काव किहे? इतना ज्यादा परेशान है? बप्पा, ए बप्पा, भैंसिया का गोबरा हम ही काछ के बहाएन बप्पा, मोटकी नाई बहाइस है, हम ही बहाएन बप्पा। ए गोबर ओबर काछे लायक तू हइया हो ससुर, और तू कौने लायक हयो? उखमदी सारे हरामी, मेहरारू के परपंच में बाज रहा था ससुर। सुन ले मोटका, तोहरे चक्कर में हम बहुत बोला जाइत है। संझा सुबेरे चार बात तू ही खती हम पाइत है। ई एकदम दिमाग खराब कइके हमार तू धइ दिहे हिउ। चल दलिद्र सारे चूतिया, खेत में काम कर, यह लड़ाई ना कर। चल, चल। देखो बप्पा, अब जवन तुहू करे क होई तवन तुहू कइ लियो, अब हम कहूँ नाई जाब। तुहू सुबेरे सुबेरे हमार मूड खराब कइ देउ बप्पा। मुसीबत के मारा सारे हरामखोर, नालायक गदहा, हरामखोर सारे, फेमस हरामी, आन्हर सारे, सनपतिया। देख बनवरिया, तैं हमरे आँखी के सामने से हट जा सारे। नाई अब्बे उठाइब सोटा, गोड़वा से लइके मुड़वा तक काटी डारब ससुर। तो तोहरई सब देख लियो भैया बाबू लोग, ई मोटकी के चक्कर में हम केतना गरियावा जाइत है। भैया बहिनी लोग, हमरे चैनल रिद्धि कार्टून का लाइक सब्सक्राइब जरूर करें, ताकि हंसी मजाक मनोरंजन वाला वीडियो आप लोग का मिला करे। भैया बाबू लोग, बहिनी लोग, लाइक सब्सक्राइब करे का ना भुलावा जाई।